अरे बाप रे बाप, वैसे जोन्हरी तो बोआई गए, लेकिन कोड़ आतर करत करत एकदम जी खटाई मांग जात बहिनी। बाप रे बाप, लेकिन कहियो फायदा होत है खेत गोड़े से। कहियो फायदा होत है खेत गोड़े से। अब बताई देई, भले मनई मेहनत करे ना चाहत खेते में, लेकिन शरीर के सर्वे होइ जात है, जान, सर्विसिंग ना कहिए, सर्विसिंग होइ जात है शरीर के। और का कहिए था, एक प्रकार से योगा भी होइ जात है शरीर के। निहरे वाला, बैठे वाला, हाफे वाला, जौन पेट निकरत है, तोन निकरत है, ओकर योगा होइ जात है। ये नाते गाँव का आदमी जितना भी देखत हवे, एकदम स्वस्थ भैया रहत होइहैं और जे मेहनत करत होई। और देख लो भाई, चाहे निसवा के देख ले, पतील के बा ऐसे, अगर फूक दे तोड़ी के हाथ ढंगड़ी आई जाए। लेकिन बहिनी, काम करे में एकदम फुटुर फुटुर दिन भर डोलत रहे, जैसे ना कहा बा, फुटुर फुटुर चलना, गुटुर गुटुर लीलना, जियते रहे हऊ निसवा पतरकी, जियते रहे। उहे हाल बा बहिनी, लेकिन बड़ा काम करत है। बहुत काम करत है, लेकिन उहो बड़ा तेज बा। भौजाई तनको पटत ना, वही गुलशन बा, बा रचको पटत ना ओसे। कहत है, एकदम बहिनी काम बाँटि देहे बाटे, काम बाँटि देहे बाटे। भले ई कुदार बनवाई ले, चाहे बैठ के गोड़ा, चाहे खड़ा होई गोड़ा, कौनो दिक्कत ना आवे से। हाँ, गोड़े में मजा आ गया था कि हाँ, एको जन ही। अब देखा, गोड़े बिदा कौनो ना देखात है राड़ परोसी, लेकिन अगर खाए के रहे, अगर भुट्टा भूजई लागा, पूरा देश के लड़किया उतर के चला अइहैं घरे, जैसे लागी कि एकदम मार पूरा एन्ने घर दुआर हइये ना बा, इहीं बा एन्ने घर दुआर, एन्ने माई बाप हमहीं है। अब करावे बिदा कौनो मिला राड़ परोसी के देखात ना है। अरे अगर आवत गए ना लौड़े के पूत लोग, तोहन लोगन के ना मार दे पिछड़वई, फाट जाई। खाली खाए बिदा देखात हमको मिला, करे बिदा ना। इतना मेहनत लागत है खेते में, गोड़े में, करे में। और अम्मा हमरे का बतावे, एकदम जीव अकताई देथिन ओनहु। इनके घरे, उनके घरे अथुआ डालत रहिहैं, कहिहैं का कही थे, हाँ, फलाने पतोह इतना गोड़ के चली है, इतना निराई चली है, दूसरे के जोड़ मिलावत ही। अब वैसे खियावे पहिरावे भी दूसरे के पतोह के जोड़ नाहीं मिलावा करे। उ तो अपने पतोह के कुल चीज लिया के देत है, खाए वाला, पहिरे वाला, वैसे तनिकी हो जोड़ लगाई देवा करे। ना, ना, ओके भी तो जोड़ ना लगाई सकते। बस खाली ओन दूसरे के पतोहे से करे में जोड़ मिलाई सकत हिन, हे करे, सो करे। ए बहिनी हो, अम्मा हमार समझती ना है, बतावा, हमही घरे के अकेले है, अक्सरुआ है, घरे में करत तो घरे होई, बाहरे करत तो बाहरे होई, लड़किन करत तो लड़किन के होई, चाहे जहाँ करत तहाँ हमही करत। और लेकिन उनके समझ में ना आवत, अतना बूढ़ पुरनिया है, का करबू, अतना बूढ़ पुरनिया देख के दूसरे के बोलबे करथिन, जानत हिन जिंदगी भर करे है, वैसे करे पतोह बिटिया, लेकिन आजकल के पतोह बिटिया के जांगर ना बा, लेकिन हमहू जितना कह देते उतना बहुत बा, हमार पतोहिया आई देते न करी। सही बात बतावत है ना बहिनी दीदी। और तोहन लोगन बतावत जा कमेंट में, तोहन लोगन के पतोह बिटिया काम करत हिन कि नाहीं करत हिन। जेकर जेकर का उहे हमने नाहीं गुलछर्रा उड़ावत हई है, बतावा। और एक तो ऐसे ने एकदम निसवा के बखान करत रहे, इतनी हरामखोर बाहर खाल बा। ई बतावा, हमरे खेते के लगे एकर खेत बाटे, उ धान लगावत है तो वही बगल की मेड़ी एकदम पूरा छांट के बहाई देई बरसात में। अब बतावा, बरसात में पानी आवत एकदम कोपियाई देई है, तो उ का कहिए था, धक दे पूरा उदारी के गिर जाई उनके खेते में। फिर अगला जोताए लागी जब, तो फिर वही में कटवाई लेई है। और हमार बाटे तो हम छोड़े रही थे, सोची तो आवे जाए काम दे, लेकिन ना, एक ही पारी मन कहा था हम कोपियाई ले एकदम घास उस कुल उखाड़ के फेंक दे एकदम। हाँ, एकदम उखाड़ के फेंक दे। जौन उखाड़े के होई उखाड़ लेंगे, ओनहु उनकर भतरो और उनकर ससुइयो, और लेकिन ना ओढ़ार के कुल फेंक दे। अहे भैया, दीदी बहनी ओनर के मम्मी आजे कुल उखाड़ के फेंक देबू का हो? चली आवा, घाम लागत बा, करिया हुई जाबू। अरे राम रे राम, होइला तोहरे जरन होइला, तोहर करेजा फाटेला, अपन तो गोड़ निराई भऊ, अपन तो का कही थे, गोड़ निराई भऊ, हम तो बहन काली छिटवाए है, आज बोआए है। बताओ, कौन आतर न करी बहिनी, कौन आतर न करी, अपन तो हत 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 जामी के बाटे, तोहरे जरन होइला। जब हम कौनो काम करे लागी थे, तब तू टोकत हूँ जरूर, सही में झकझक भव, तू टोक देबू जरूर, तू मान ना सकतू। हमार जान ले, अगर टोकू तो जरा कुल, अगर तू टोकू, तार जैसे कल जिभ्भी ना होती, एक अखे मेहररुआ मनइन, उहे हाल तोहार बा। अगर तू टोकू, मतलब अब कतौ जात रहा तबो अगर तू टोक दू, तो जान ले एकदम बेकार हुई जाते कुल चीज। अब टोक दू, पता न जनहरी होई कि ना होई, कुल सुग्गा, चिरई चरौ मन खाई जइहें। अगर तू टोकू त काम डढ़ियान, जानू, इतनी तू कंटाइन औरत बाटू, तोहें के कहे से, के कहे से आखिर बताओ तोहें टोके के? हमरे घाम लागे, बतास लागे, चाहे हम मर जाई, लेकिन तू के हऊ कहे वाली? आय, हम कहाँ जाई थे टोके, तू कहीं टोकू है? हाँ, अरे, आय, तोहें देख के हमार जियरा जरत बा। जब कुछ करे लागा, टोक टाक जरूर मचाई देई। अरे बहिनी, चुप रहा, जात है, तोसे तो पंगा लेब बेकार है बा। पंगा लेब बेकार। अरे तो चली जाओ, सही नहीं तब जाओ, नहीं तब नहीं कहीं नहीं। जा, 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 भागी इस, भाग, भाग। के बुलाए तोके? एक तो एकरे बोलहु के सहूर तनकौ ना। का कहू है? तनी जोर से बोला तब तोहर हम इज्जतिया बनाए देब, जानू नाय। बड़ा तोहरे सहूर बाटे, आए हऊ, बोले सहूर नाय बाटे। चली जाओ सीधे, जानू नाय, नाय ते ई कुदरिया कहीं तोहरो गोड़ देब, समझू? जा, इतना घाम में बतास आपन करिहत ना तो हम बतास लाई हो। अरे तोरे हिम्मत बाटे हमें कुदरिया से गोड़ नहीं भी रे। का कहा थई रे तोरे? ज्यादा बोलबू त ना आई तो चुरखिया भाई बीन ले पाना, चली जाई सीधे, समझी ना झकझकाबो। तो के कहा था हमरे घरे दुआरे आवे के, डाँड़े मेड़े आवे? समझी ना, जो ये जो भाग, भाग, भाग। झगड़ा करवइया ही का रे? अब तो थुथुनवा करे, हम तोसे बड़ी है, छोट है रे, मार भकर भकर बोलत है। अब आइब ना तो ये कुदरिया के तोहर मुँह तक गोड़ देब, समझू नाय? बड़ी ही तेकर का मतलब पे हमें ये भी हम तो किनारे रह सके। देखा, ये देख ले, का चिकना जबान चलाबे के। चुपे रहो, कहा था ये, जान लू, भतरगाड़ा हो, चुप रहो, सीधे चली जाओ। हाँ, हाँ, जो, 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 तोर बेटा वो हाथ के हवा, लीपे बाटे, बुलाओ, जो, जो। ये जवन संस्कार अपना रहे, जवन बेटवा बिटिया के देबू, और का देबू? हमार बिटिया बेटवा ऐसन ना है, और न रहेन, न हैन। और तोहर देख लो, छिड़के पे पोक के जो पहले भाई ओके साफ करते, हमसे जिन बात जानी नहीं, हमसे झगड़ा जिन कर। अरे हाँ, हाँ, जात है जानी, तोरे तो मुँहे लागे बेकार बा। का कही है? मुँहे लाग के, मुँहे ना तो गोड़े लग जिया, जिन मुँहे लागा। अब एनहु नदी गाड़ू का बहिनी खगही रहा। पोकिया एना बहिनी सोचे रह जाती उसे झगड़ा करे, ए नदी गाड़ू हक मुत के एकदम बराबर कहीं जाही। का कही है झगड़ा करबी? अरे तो चली जाओ, जानू ना है भतार गाड़ा, जान लू, चली जाओ, नहीं तो रोड के बिटिया ऐसे मारब ना तो फाड़िए तो पिछड़ो। आए हमसे झगड़ा करे हो तो अच्छा, अच्छा, हरियन गदहवा ना पे पानी अनकर खजनी कौन औकात बा? जे पहले जहाँ से आई वहाँ से फिर एक दाईं देख के आ, समझी ना? अरे हाँ, हाँ, जात है। हाँ, जे, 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 तोके के बुलावत है? चली जाओ, नहीं गड़वा दे, काट ले, दोबारा दिखाई जिन दू इधर। जात है, जात है, जात है, जात है। भाग, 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 भाग।